अरे, हम मनई में नाहीं रहत हैं बाबू। हाँ, मनई वाली कौन बात है यार, चार लौंडिया देख लेते तो तोहरे सब वैसे पहुँचा रहा था। हे भैया, थोड़ा तो हथवा थोड़ा ठंडाए गवा तो हम कहें देख ली चाहवा बना हो तो पी ली दुई घूंट बाबू। अच्छा उठो, उठो बाबू, नाहीं बुराई होइ जाई अब। ए भैया। हाँ। कहूँ जात हो? हाँ, जात तो रहेन। लइ चलो, हमरे सहेली से मिलवाए आवो। ठीक है, तैयार हुआ। तैयार है ना, ऐसा लइ चलो, गिफ्ट उफ्ट लिहन सब कुछ। अच्छा ठीक है, चलिए, चलिए। हाँ, चलो जल्दी। बैठो। तोरे तीन चार सहेली, कौने सहेली खेते जावा चाहत? जिलेबी किया। अच्छा, अच्छा, घिसियावन देवा जाए का? हाँ, घिसियावन देवा जाए। ठीक है, ठीक है, चलो। अरे जाबो, खाना पानी बनइबो कि खाली कौरवे तपबो? तुहा तो हमेशा भुखिए लाग रहत है। आज नवा साल है, जानत हो कि नाहीं जानत हो? हाँ, जानित है, हैप्पी न्यू ईयर। हाँ, हैप्पी न्यू ईयर। तो नवा साल, घर में मिठाई उठाई कुछ ना बा, केवाए वाई जाए तब? अरे तो मिठाई ना है, भेली लाइन तो रहा परसों यहाँ। आजकल के भेली के पानी देत है? सब चलत है, जब भेलिए है हमरे तब काव लइके आई? तोरे कहियो नाहीं पैसा रहत, कहिया रहत है तोहरे पैसा? हमेशा खाही के चाही, भुखिए लाग रहत है। सब ना, फालतू में यहाँ अब 1000-2000 तुहका न दिए एडवांस में, यहाँ तब ओका खत्ती चिल्लाबो, ओकरे बाद में मिठाई चाही, अब एहू चाही, ओहू चाही। जाओ खाना पानी बनाओ। जाओ खाना पानी बनाओ, हमेशा इहे कही थी। जाते ना खनवा बनाओ तो काहे ना सुनत ही? ऊपरा चढ़ाई तो भैया क्या हो? हैप्पी न्यू ईयर दीदी। Happy new year. Happy new year जीजू। Happy new year. बैठ, बैठ, बैठ। इतना दिन के बाद कैसे याद करियो? तू ना याद करे तो सोचन हम याद कैली। अरे तो कहियो फोनो वोनो नाहीं करत रही हो। तो तू नाहीं करत रही तो हमहू नाहीं करत रहे ना। अरे अब हमार जनते हो, शादी ब्याह होइ गए तो घर गृहस्थी में लाग गए। शादी होइ गए तो भुलाइन जाबो। अरे ऐसन बात नाहीं है। के हुए रे? अरे जब हम लोग पढ़त रहेन, तो हमारे क्लासमेट हुए। तो तू बतायो ना, कब्बो चर्चा ना की हो, जाए घूम आवा करे घरे दुआरे इनके। अरे तुम्हें तो जरूरी है जाए कर। अरे तो काहे नहीं जरूरी है भाई? और बताओ, हाल चाल सब ठीक है? हाँ ठीक है, अपने बताओ। हमरो ठीक है। तो बैठी का है, ले जाओ चाय नाश्ता करवाओ। हाँ लेके जाइत है, तोरे लोग पीछे पीछे ना आयो। इधरिया बैठो भैया। हाँ ठीक है। कौने गाँव रहत हो? आज दिन बैठकपुरवा रहित है भैया। अच्छा, अच्छा। तोहरे उधर ठंडी कैसे होत है? होत है, ठंडी बहुत होत है भैया। हाँ। ठीक है, चलित है हम और का तब। चलो ना, चलो चाय नाश्ता करवाई दी तब जाए, काहे एकतान हो इतना? अरे काम है घर तो। आओ। हाँ, ठीक। दीदी, तू पकौड़ी बहुत नीक बनावत हो। अरे तो कलसो में तो खवावत रहेन। हाँ, खवावत रहे, ओका तो जानित है हम। ई का लाए हो हमें खत्ती? तोहका खत्ती गिफ्टिया जोन बतायन ना, हाँ। अच्छा। या देखो, अच्छा ना है? नाहीं हो, बहुत सुंदर है। हाँ। बहुत सुंदर गिफ्ट तब लेके जाए थे ना दीदी हम। बे, अब इतना दिन के बाद आयु, अबहीं दो चार दिन रुकाओ, तब जायु। का अकतानी हो? कुछ घरा मने छूटा जात बा का? ना, छूटा ना जाता कुछ। हाँ, तब यहीं रुको दो चार दिन, ठीक है? हाँ, ठीक रहबे, और का। और सब ठीक है ना? हाँ, ठीक है। अच्छा, ये बता, बियाहवा हुआ कहिया करबू? अब बियाहवा तो कहियो होई। मने करबू तो बोलैबू, बोलैबू कि नाहीं? बोलैबे दीदी, तो हमरे क्लास में पढ़ रही तो तोका ना बोलैबे हम? हाँ, तो वही हम सोचे कहिया करबू? अब देखो, 2-3 साल बाद करबे। वही 2-3 साल बाद। तब? देखत हो हमार शादी ब्याह होई है कैसन? तोहार तो सही है। सही है? तब ठंडी मौसम है तो सही नहीं है। अच्छा। चलो ठीक है। बतिया बाद में, बहुत देर हो गई दीदी, अब हम जाइत है अपने घरे। बे का जाए जाए करे हो, अभी रहे के पड़ी, ठीक है? अपने भैया के डरात होबू। हाँ भैया, बहुत डर लागत हमें। बे उनसे बतियाई लीत बाटे, कह दिए चला जइहें घरे, और तुमका है तो तोहरे जीजा ले जइहें छोड़ी अइहें। तब ठीक है, छोड़वाई दिहो। हाँ, हाँ, छोड़वाई चलो, दिए। बैठो, हाँ, चलो। उतरो भैया। आए गए भैया, चाय वाय पी के? हाँ, चाय वाय पिया के बहनी। चलो ठीक है। चल ले बहनी, घर चल। बे, हम तो कह रहे हैं, अभी 2-4 दिन रहा दो भैया, इतना दिन के बाद मिला गवा है। बहुत काम है घरा बहनी, जा रहा था, ठीक है ना? अरे काम वाम कइ लिहो, अब कइ लिहो कौनो विषय, रहा दो, इतना दिन के बाद मिला गा है, अब का ही लगवा, ले जा, ले जा। हाँ, तो हम छोड़ देब, कौन दिक्कत है? हाँ, ले जाइए, छोड़िए ही है। और का 2-3 दिन में फिर। हाँ, ठीक है, ठीक है, तब जाइत है। जा। बहनी नमस्ते। हाँ, नमस्ते। आराम से जायो। हाँ, ठीक। चाय नाश्ता कराए रहे ना? तब का पूछे, पकौड़ी उकौड़ी खवाए ना। आए हो? हाँ, खवाए नहीं जीजा। चलो ठीक है। ठंडी में यह पानी पिए के मन नाहीं कहत है। अरे दादा रे दादा, जैसे बर्फ गरत है। हे, हियाँ आओ। का हुआ, बोलावत हो? अरे, हम कही थे कि अपने गाँव के आदत जनते ही हो। का होई गया अपने गाँव में? ओहो, इन्हें रोक लियो है। तो? लड़कन से ज्यादा बुढ़वे छिनरा है अपने खिया। तो अपने घर के वही हैं। तू सुन लो साली जी, गाँव में यहाँ बगैर इजाजत के कहूँ घूमे टहरे ना जायो। ना, दीदी के साथे जाब अपने। हाँ, हम समझाए देबो, कहूँ नाहीं जइहें, तू डराओ ना। हाँ, तो ठीक है, ई बात ध्यान रखो। हाँ, हाँ। हम जाए थे खेत देखे। जाओ, जाओ। कहाँ रह गए, इतना देर हो गए फोन लगाए और दिखाए ना परत है। कि तो मना कहा तो भाग जाई घरे, सारे दिमाग खराब करत है। नवा साल है, कुछ पार्टी वार्टी हो तो मजा आवे थोड़ा। बात करिए पार्टी के। भैया, का हाल? बढ़िया है, हियाँ आवा, हाल चाल ले। फोन कब किए ना, बताओ। अरे, तब जाना तो ठंडी वंडी है यार। तो ठंडी रही तो कुछ मनाई ना जाई का? नहीं, का पार्टी? तब और का यार, का करे बलान है? तो वैसे हमरे पैसा कौड़ी एक्को ना है भैया, तोहरेन भरोसे हन। अरे हमरे भरोसे है यार, तो कुछ तो मदद करबे करबो, तै कुछ पैसा कौड़ी धरे है यार कि नहीं? ना यार, हमरे लगे ना है। हम अरे तोहरे भरोसे आए ना। यार हम कहूँ राजा महाराजा होई, दिमाग खराब है तोहन के का? हाँ। चाहे जैसे कही के आज व्यवस्था करो, आज पार्टिया होई तो होई, जाने हो? तो मनावे तो ही है यार, नया साल है ना। तो नया साल है यार, तोहरे जन पे तेरही मनावा चाहे तो पैसा होई कौड़ी ना है, दिमाग खराब है तो। अरे तब यार, हमरे तोहरे सबके भरोसे रहन। 1000-500 धरे हो कि ना? यक्को रुपया ना है भैया। अरे यस यार, तोहरे सब एकदम में से निहत्थे खाली हाथ रहत हो। हम ये कहेन कि चलो अब मुदीर भैया से बात करा जात है। मुदीर जान पे पेड़ हिलावत है पैसा के, चाहे जैसे ओका इंतजाम करे के है, चाहे चोरी करे के पड़े, करब, लेकिन आज होई पार्टी तो होई। तो पार्टी तो मनावे के चाहे चोरी करा जाए। हाँ, सही बात कहो तू। तो का करा जाए बताओ, कुछ है दिमाग में प्लान? अब कुछ सोचो। यार हम बतइबो करी कुल है, वैसे नहीं हम अकेल साला 100-200 खर्चा तो कइके मुर्गा उर्गा चलो लावा जाए। मुर्गा पार्टी होता धरे हो जिया है मुर्गा को। अब कहा तो चोरावा जाई, तब चोरा के लावा जी, पैसा ना है तब। तो मुर्गा चोराए तहार पार्टी होई, तू का चाहत हो? वो 70 वाला मार के सोवा चाहत हो का? यार, बताओ, तू बताओ। समझ में आवा? हाँ, अब दिमाग लाग है। मुर्गा से कुछ नहीं होई, मुर्गा चोरावे पड़ी 10 ठू। ना हुए बड़ा हाथ मारा जाए। चलो तब। हाँ, चलो, प्लान बन गया है, अब बड़ा हाथ मारा जाए। अब चलो। चलो। इतना भयानक कोहरा देखात है, तुम्हें कहाँ लई चली? मर मराई जाबो, कहूँ ठंडी लाग गई तो। चली कहूँ पातक व्यवस्था कइ लाई, आज तुम्हें लई ना जाब चरावे, यहीं खूंटा बांधी रहो। बुढ़वा तो जात है, हैं? हाँ, हाँ। और हमला बोले के बच के जाने हो। हाँ, ठीक। और साले पकड़ कर जाओ ना तो केहू के नाव ना लिहो कि ये रहे, वह रहे, जाने हो? चलो। चलित है, पिछवो ताका केहू ना कोनो पिछवो लठियाई दे साले। चलो, चुप्पे चुप आयो। हाँ, हाँ, पकड़ ले चलो, हैं? खोली थे हमार। हाँ, खोलो। देखा की। ले चल, ले चल जल्दी। चला जाए? चलो। चल, ऐसे, ऐसे, ऐसे। कहाँ जाता है, ऐसे आओ साले। हाय रे बाप, ये हमार बधिवा कहाँ चला गए हो? ई नौकन साल के दिन भैया पनौती लाग गई, कहाँ भाग गए बाप? यार खूंटा तो तूर नाहीं पाइसी। होय। कौनी लंग गए हो? हाय रे बाप। आ, आ, हुर, हुर। अरे देखाई दियो मुँहा कौनो गन्ना मइहाँ दादा, कहाँ चला गए हो तू? हाय रे बाप। बड़के भैया। का हो खदेरू? का हेरत हो यार, कुछ गिर गा है का? दो मर्दे नवा साल के दिन पनौती लाग गा बाबू। कौना चीज के पनौती लाग गे तहार? अरे देखो, इतना कोहरा घेरे रहा यार, तो हम कहन बधियो के अपने भैया कहाँ ले जाई, कहूँ ठंडी उंडी लाग जाए, मर मराई जाए। जीव जहान से पालन रहा बाबू। तो मने का होई गए बाबू, का बधिवा के यहाँ तोरे तबीयत खराब होई गए? ना पूछो का होई गए भैया, हम चला गए रहा पाता लावे, हम कहन खुटो बांध दी जाई, हम ही तूर लाई। समझ गए, समझ गए ना, वो पार्टी होई गए ओके। पार्टी होई गए? नवा साल के दिने जब बकरा और अंडो खसी ये सब जब चुराए जात है ना, तब ओकर पार्टी होत है। हे बाबू, काहे अपशकुन बोलत हो? अरे, ऐस ना कहो बाबू, नहीं हमरे हार्ट पकड़ ली। अरे भैया, परेशान ना हो, अब ना पइबो, तोहका दर्शन करे के ना मिली, तोहका पेटे में चला गया होई केहू ना केहू के। ना मजाक करो बाबू, ना हम जहर खाइ लेब, बताइ देत हौ, अपने जेरा ज्यादा मानत रहे। जहर खाए का नौबतै ना आई, अब केहू दूसर खाइ लिया होई ओका। अपने गाँव में यहाँ चार छह लुक्खा घूमत हैं, ऐसा तो नाहीं कि उन्हीं कुल लइ गए हो। तू पहिले काहे न मिलो रहा? अब तलक तो हम उन्हें कौनो कोना में होते छान मारित बाबू। अरे, तब पहिले वैसे हम कैसे बताइ दी कि फलाने लइ गए? हमहू ना देखेन है, ना तुही देख्यो, केका बताइ देबो? किस्मत नाहीं साथ दिहिस हमार, नाहीं तो पहिले न भेटाइ जाते हो। सही है, तो कहूँ हेर वेर लेते, होइ सकत मिल जाए। ई बताओ, कुछ आवत है दिमागी में, कवन लइ जाए सकत है? दिमागी में यहाँ तो हमरे शक लागत है, लेकिन भाई अब विश्वास नाहीं कइ सकित है ना। भाई अब कोई कैसे हम कहि दिया भाई, जब अपने आँखी से नाहीं देखेन। है दिक्कत है ना, केका कहि सकत हो। अच्छा हम जात रहेन थोड़े कामे से, और देख ले, होइ सकत है अगिया बगिया मिलिन जाए भाई, होइ सकत है तुराइन गई हुए। हे बाबू, तुहूँ तनी तड़ते चला जाए, वैसे कहूँ मिली तो बतायो हो। हाँ, हाँ, हम बताई। हे दयू, मिल जाते हो तो 10 रुपये प्रसाद बाँट दी। आ, आ। हुर, हुर। बताओ, गाँव में इतना बड़ा मैटर होइ गवा और लालटेनो के पता ही नाहीं चला। बताओ, गाँव में वह टोला जो छगड़ी बियात रही, तब एका सारे के पता चलत रहा, हमरे घरे जुरते दौड़त आवत रहा। और आज हो इतना बड़ा मैटर होइ गवा, इन्हें सरू के पता ही नाहीं चला। बताओ, चलित है, हमहू बताइत है उनसे, अगर चलिहें तो ठीक है, ना चलिहें तो दाँव हम मार देबे। बहुत बुराई होइ गए भैया, पूरा गन्ना छान मारे, लेकिन कौनी लगी हमार सुगना देखान नाहीं। आज पूरा गन्ना देख लेन, खाली है बगिया बाकी है। ओए लालटेन, ए। जयराम बाबू। जयराम, जयराम, ये बताओ सर, ते गन्ना का कर रही रे? बहुत, अरे सुनबो। अरे हमें देखे दे, वो ही कहाँ यार? निकल रही है आज। तू अकेले अकेले दाँव मार। देख लो, देख लो, तू देख लो, हमरे साथे इतना बड़ा घटना घट गए, तोहे मजाक सूझा है। का बे, लाते होते मार दीसू? तोहार यह बात हमें पसंद ना आवत, लेकिन पुरान दोस्ती है ना, तो नवा हो तो लात मार दी। ई बताओ कौन रही? कवन नाई रही बाबू, हमार बधिवा कहूँ हेराई गवा है सुबरो सुबरो, और उ खदरुआ मिला रहा, कातरा लागत है कौनो खोल लई गए। बधिवा हेराई गए? हाँ भैया, नवा साल के दिने जान जाओ, पनौती लाग गए। पनौती नाई लाग गए, मजा तो अब आई। ई का, अब तुहू मजाक उड़ावे लाग्यो। चांस आए गवा, चांस एक ठो। चांस? हाँ। किस बाबू? खदरुआ के यहाँ बड़ी डेंजर लौंडिया आई है। सही? सरऊ, वह तो हम कहित है, दूसरे टोला छगड़ी बियात रही तो तुका पता चल जात रहा, इतना बड़ा मैटर तू जान नहीं पाए। हम टेंशन में होइ गए बाबू, नहीं तो बताओ हमसे कौनो खबर बचा है? तुहैं हम बतावत रहना है कि बाबू देखो ये सस मैटर होइ गए। तब सुनो, छगड़ी बकड़ी फिर से खरीद लिया जाए यार, लेकिन अगर ई हाथे से निकर गए तो दोबारा ना मिली। जहाँ जहाँ हाथ धरा गए, कब्बो फेल भवा गए। अब जान जाओ, नवा साल है, भुलाई गए, जाए दो, बधिया फिर से खरीद के जियाई भो, लेकिन ये चांस दोबारा थोड़ी ना आई। तो रेटिंग रेटिंग खरीदो, जुरते लिख के खचाखच पहुँच जावा जाई। आई जावा जाए अपने जवानी में यहाँ फिर से। और का, मने उमरिये तो भवा है बुढ़ान है, कहूँ भाई दिला हमरन का बुढ़ाए का। मना भाई छन्न छन्न करत है बाबू, रतिया मोल्ली थे कसम से वही दिना याद आवत है, ऐसे से जियरा करो हाथ है, लेकिन का करी? तोका सही बात बताई लालटेन, अब्बे जब देखेन तोका गन्नवा माई की निकरत भाई, तो हमार जियरा और एकदम गनगनाए गवा कि यार लागत है तो मार दे दाव। सही? तो वह हम देखत रहे कि तू क्या का देख। देर ना करो, देर ना करो, चलो बाजारे पहुंचा जाए, फट दे ग्रीटिंग खरीदा जाए सारे कहियाँ। तो चलो। अहे। का? जवन सबसे महंगा ग्रीटिंग हो, वह खरीदा जाए। कौन मेर ही हो? अरे, बड़ी नीक लागत ही बाबू, सुनेन है हम। देखेन हमहू ना है अबहीं। लेकिन देखो, उही मेर के रही जे पहले हमरे दू जन के चलत रहा भाई, ओमहन बवाल ना होए के चाही। कुछु ना होई यार, ई बताओ, बवाल अगर करे के रहत हमन का, तो इतना दिन तक हमन का दोस्ती चलत? अगर तोहरे हाथे आई गए, तो हमार जनते हो चलत है। हाँ, हाँ। और हमरे हाथे आई गए तो तू जानो तो तोहरो चलत है। बिल्कुल, ओमहन कौनो दुई राय ना है हो। जब एक थरिया में बैठ के दोनों जने खावा जात है, तब कवन दिक्कत हो? तो चलो, बाजारी चलो। चलो यार, बकरा फिर टेंशन भूल ही गए। हाँ, बकरा तो फिर मिली सारे। बड़ी ठंडी बाटे आज, धुपो लागत है नाहीं निकरी। हमहू लागत है धुपो ना निकरी आज। हाँ, बहुत ठंडी है। अच्छा, ये बताओ, जौन मधुइया रही, वो फोन ओन करत ही कि नाहीं तोहरे? तोहरे खातिर ओनहु भुलाई गई, मनो के शादी होइ गया, नाहीं फोन ओन करत ही मेरे लिए। ई का बोलत ही, जब नंबरवा नाहीं रहा तब का? तो तू भुलाई गई तो ओनहु भुलाई गई ना। अच्छा चलो, तू ही चेताई गई। तब और का, हमें अब आई कितना नीक लागत है, साथे रहा जात है कि नहीं? हाँ, ठीक तो। तू हमरे घर नीक लागत है कि नहीं नीक लागत? नीक लागत है, लेकिन का बताए, बहुत काम है हमरे घर। अरे छोड़ा उ काम वाम, रह लियो नीक से, शादी ब्याह होइ जाई ना, तो जैसे हम हई वैसे होइ जाबू तू। तोहरे तो बढ़िया जिंदगी। का कहे? अरे भैया, कहाँ रहि गयो बताओ? 2 घंटा पहले तुहसे फोन किहन रहा, और मौका हाथे से निकर जाई, तब जानत हो कि रह जावा जाई ताक के। जल्दी आओ, बैठा हन यहाँ, हमरे सबर नाहीं होत है, तू और पता नहीं कहाँ देर लगाए हो। चलो बाबू, चलो, चलो, आइ के। यही कहूँ लगाइन रहा, तब झूठा तो उठाइ लियो फोनवा। अरे यार, हम कहन के जाने कोई दूसरे को तो देखन, तो हम कहन बतवाइन ली दुइ बात ऐसे। अब कुछ लिखे उखे ग्रीटिंगिया में यहाँ के सादा है? सब यार लिखे रखे, तू तो गुलाब लाई छी भाई। अरे तो जनते हो नाहीं, हमारा आदतिया शुरू जनते हो। या देख, एक छोड़ दुइ दुइ ठो। अरे तो यस धरो कि जल्दी निकरि आओ, जेबिया में निकसी नाहीं जल्दी हो। तब कहाँ रख ली यार? हमहू कहूँ ऐसे धरब कि मौका पौते खाली थम्हाई दिए के रहा है। तो हम यही कोचे लीत। अब देख लो यार, कम से कम देखो टूटे उटे ना, नहीं तो कहीं पुरान ग्रीटिंग होए हो। शायरी बहुत डेंजर डेंजर लिखे न लालटिया। वो तो हमरे जनते ही हन भैया, वो महान पूछ ही खे हो, एकर पीएचडी कीन गए हैं हमरे। और सुनो, आरी बगली देख ले ससुरो, नहीं मरी है कौनो अगर देख ले है तो। कहूँ खदेरुआ हुई तब तो यार जुगाड़ ना लागी हो। जुगाड़ कैसे? सुनो, सुनो, हम बताई देब। हाँ। हम ओका बहकाई, हाँ। ठीक? तोहार काम होइ जाई। हाँ। और जब हम बैठब, हाँ। तब वह काम तू किहो। चलो, चलो यार, फट दे हैं, बड़ी देर हो जात। चलो बाबू, चलो जल्दी। अरे सुनो हो। का? ई बताओ, हाँ। कुछ नवा शायरी लिखे हो है कि वह कुल पुरनका घिसा पिटा हो? अरे नवा यार, शायरी कमी हमरे लगे रहत है। तब सुनाओ, एक ठो हमहू सुन ली तनी भर। लेकिन वक्त बेवक्त को नूर बना देता है, छोटे से जख्मों को नासूर बना देता है। वाह, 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 क्या बात है। और कौन चाहता है अपनों से जुदा होना, पर वक्त हर किसी को मजबूर बना देता है। यह बात, यह बात। चलो, अब तो जान जाओ कि एकदम सोने पे सुहागा मार दियो तू। अरे, अबहीं और बहुत लिखन है ओमा। बाबा नमस्ते। चुप। बाबा नमस्ते। ये देखो, अरे बैठो बाबू, बैठो। बउरही ही का करे? अरे नाहीं जान पावत ही। बैठो, बैठो लाल। अरे बाबा, पिढ़वा। बैठो। बाबा ना कहो बउरही हो। तब का कही? हमरे सब जीजा हुई तोहार। बाबा खतिन लागत तो बाबा ना कहा। अरे अब जान नाहीं पौतू तू, का बतावे। और छोटका भौजी का हाल है? ठीक है बाबू, ठीक है। ठंडी बहुत। हाँ, ठंडी आ, देखा तो ताप लियो, ताप लियो। नीक तो लागत है लाल के। सही हो। का बाबू तोहरे लोग बतुआत है? अरे अचिया बहुत नीक लागत है ठंडिया में है। हाँ, ई तो बतिया सही है। तब? का बाबू कर हथवा में काउ देखत है? ए, हमरे नाव के, हमरे नाव के हो। पहले मामला गड़बड़वा दियो। नाही हो, अरे अंगूठिया नीक पहिरे ही कहित है। ए दीदी, मुँह मून लेते हैं। मून ले, इनके लोग का बतुआत है बाबू दोनों जने? कुछु ना है, कुछु ना है। कहित है सारी नीक लागत ही, चेहरा से नीक सूख लागत ही। अरे आपन उमरियो देखो बाबा। बुढ़ऊ नहीं कहे। अरे तो अरे आपन उमरियो देखो। ओहो, सारी हुए। बाबूलाल भैया, हाँ? ठंडी तो बहुत तेज है। हाँ, हाँ। कौरा छोड़े के मन नाई कहत। नाई बाबू, ना। लेकिन ये धुआं हमें बहुत परेशान किया है बाबू। तू बैठो, हम यत्ते बैठ जाई तनिक भर। बैठ जा, बैठ जा बाबू, बैठ जा, बैठ। हे बाबू, मुँह कहाँ बैठे जात है हो? अरे अब घर द्वार आपन होए तब यहरिया बैठी चाहे वहरिया बैठी, वैसे धुआं लागत रहा तब का करी? अरे वो बात सही है, लेकिन हमरे वह ना रहे, ना रहे तो ना आवा करो। काहे वह आथिन तो गुस्सा आथिन बहुत। कुछु ना होई, हमरे मारब, मैं बहुत मारब। दीदी, दोनों बूढ़ा लागत बहुत छिनरा है। का कहे अब? हे बाबू, तनी देखो दाखो। हे बड़के भैया। ये आइगिन बतुआवा। बड़के बाबू। का हाल है खदेरू? बैठो हो, बैठो। ठीक है, लेकिन तोहरा सब हियाँ कैसे पहुँच गए? अरे चलान, ठंडी लागत रहा बाबू, जावा जात रहा ऐसे रास्ता, तो हम कहन कि चला चली। अरे यार, रास्ता जात रहे हो तो ठंडी लागत है, कौरा अपने घरे बार के तापा करो। हे बाबूलाल, देखो वैसा न, तुझसे कहत रहे यार कि बड़बड़ बड़बड़ करियो करे, कौरो ना चलो यार तापे। ये बताओ, इतना कमजोर समझे हमरे के कौरा नाई बरा है, लेकिन अब सोचेन कि चलो भाई हुए, वही कौरा तापियावा जाए। अरे, मनई में नाई रहत हैं बाबू। हाँ, मनई वाली कौन बात है यार, चार लौंडिया देख लेते तो तोहरे सब वैसे पहुंचा रहा था। हे भैया, अब ज्यादा ना बोलो, बाजारी में घूमा जात है, 50-100 जनी मिलत है, लेकिन हमरे नजर उठा के नाई ताकी थे। अच्छा बताओ छोटका भौजी, कुछ कहन तुहैं? या, देखो, मुंह मा लगाम ना है, मने तुका भौजाई ये नजर आवत ही। अरे तो का होइ गया यार भाई? अरे पतुआ बराबर ही, तोरे से बड़ा भाई हो हमारो। अरे यार, तो बड़े भाई मेहरारू बड़की भौजी, छोटके भाई मेहरारू छोटकी भौजी। जान नाहीं पउतो, खाली तोहरे यार, का पढ़े लिखे हो जिंदगी भर? अरे हम बहुत कुछ पढ़े लिखेन। ए खदेरू, बुरा ना मानो तो एक बात कही यार। कौन बात है बताओ? कबो बतायो नाहीं कि हमरो सारी हो। हमार सारी ना हो, इनके सहेली हो। अच्छा, अच्छा, लेकिन नीक लागत थी भाई, सारी हुए तो ऐसे हुए के चाही, चाहे 10 दिन बाद आदमी बियाह करे, लेकिन सारी ऐसे मिले। अब हमार जो बाबू ना। का दोनों जने बतुआत हैं, हमरे तो समझ में ना आवत। अरे, ई घर के बात हो, घर के बात हो, तू ना परेशान। घर के बात हो, लेकिन जब केउ बैठा रहा बाहरी आदमी, तब ना बोला करो ई सब बात। हे खदेरू, गुस्सा हो ना तो एक बात कही। कौन बात है? यार देखो, जैसे तोहार सारी वैसे हमार सारी, नवा साल आज है, हमार मन कहत है यार कुछ गिफ्ट दे दी। अब उठो। अब वैसे हमारा सारी। कौरा छोड़ दियो बाबू। इनके दोनों जने के ब्याह से भगाओ। कौरा छोड़ दियो। का हो बाबू? अरे उठो बाबू, अपने घरे तापो। ई बेइज्जती। बेइज्जती यार। करे दे सारे के बेइज्जती, हमरे सब लाग रहा। ए बाबू, उठो, अपने घरे बार के तापो, हियाँ कौनो जरूरत अरे बाबू, चलो गलती होइ गई, बैठा रहे दियो, अब के जाई बैठा रहे दियो, कुछ ना कहा बाबू, ठीक है? अरे वो तो तोहार मन लियत रहन हो, देखी कि तू ना ताकब, ना ताकब बाबू, आँख मूने लेत। दोनों जने अपने घर का सत्यार हैं, हमरे घरे आके बैठ जात हैं। अरे तब सभे हैं। आदत नाई नीक लागत है। हे बाबू, चलो चाय पियाए लाई तोहरे दोनों जन का, चलो। अब के चाय पी, ठंडी में कौरा छोड़ के जाए के मन नाई कहत बाबू, बैठा, बैठा रहो। तुका बैठन दिक्कत होत है बाबू, तो ये किनरवा आ जाओ। अरे हमें ना दिक्कत होत है, चलो आओ चली, चलो ही। अच्छा बैठो 5 मिनट, चलित है, काहे परेशान चलो महतो खिस पकौड़ी खवाए लाई, चलो आओ, आ उठो, उठो। हम ना जा बाबू, इन्हें खवाए लाओ हो। हे बाबूलाल, तब हम जाई पी I चहवा। अरे दोनों जने चलो हो, चलो दोनों जने चलो। ना, हम ना जा बाबू। वो ज्यादा बूढ़ है, चलो हम ही चहवा पी I थे। जा रे तोरे कुल घर मा जाओ। अरे कहाँ जाइहैं, तापे दे। अरे नाही, ठंडी नाई लागत है, जाती घर के कौनो काम काज देखे, जाओ। चलो दीदी, चलो। बाबूलाल। तो हम ही बैठ के का करब बाबू? बाबू, तापो, बैठो। नहीं, तब चलते हो, चहवा पियाए लो तो। अरे बैठो, अब जेब में पैसा ना है, चहवा का पियाए लाई बाबू? ई कौन बात भय बाबूलाल? वही तो, चली। मने बताओ, जबान चटर चटर करे लाग, अब मेन वक्त पर काट दिहो बात। अरे तो बाबू रखे हो पैसा कौड़ी तो चली, अम्मन कौन बड़ी बात है, तू रखे। जेबी में हाथ ना लगाए बाबू, कीमती सामान रखे हन। ओहो, हम जानी थे कौन सामान रखे हो, दिखाओ तो। का दिखाई यार? बाबूलाल। आय? अरे बैठो तापो तनी और हम पिछवारे घूम आई तो। हाँ, हाँ, जाओ, जाओ। कहाँ जा? अरे, अरे, घूम टहर आवे, तनी भर पहुँचा अपने पर के साफ करे। चली देखी जुगाड़ लाग जाए ना। हाँ, हमहू सुने रहन, लेकिन जाने त नाय रहन, इतना छिनरा ही ना जान पाएन हन हमका। दोनों के दोनों बुढ़वा वैसा है ये। हाँ, वैसे तो है ये है। अरे छोटका भौजी। अरे बाबू, तू हमरे घर में हइयन से कहाँ घुसा आवत है? नाई जान पायु, गए रहन ऐसे पिछोरवा, तो हम कहन देखी चाय वाय बनाए हो तो पी ली, बहुत तेज मन लाग है। अबे हमार जीजा लेके जा रहा पिया तो ना पिया सर हो। नाई तब कहन तो कहन पैसवे नाई हमरे है, तो बताओ कौन मेरे के, अब हमरो नाई रखे रहन, नाई कही चलो हम ही पियाई दी। तो वहीं कौड़ा तापत हिन, वहीं जा बतुआओ। हमरे घर में मने घुस के चला आवत है, आदत नाई निकलात बाबू तोहार। अच्छा चलो ठीक, तुहे तो हम नाई कुछ कहन ना, आज तुहे कुछ कहन हो तो बताओ। हम कहे होते तो तोहार अखिया फोड़ देत। एक बात कही? हाँ, कहो। गुस्सा आयो ना। देखो, हमरे सब बहुत मानित मोहाइत तुहे है, लेकिन कहूँ ना कहूँ देखो तोहार सहेली बहुत नीक लागत ही। अरे बाबू, अपने उमरिया के लिहाज करो, बुढ़ाई गयो, दाढ़ी पाक गया है, और तू हमरे सहेलिया का वही देखत है। जान नहीं पायु, जब से सुने रहे कि तोहार सहेली आई ही, तब से ई दिल हमार कुरक कुरक रहि गवा कि कौन मेर जाए के देख ली। जा बुढ़ऊ, तुहसे तो हमार का बताई, हमारा कहता चश्मा उश्मा तोहार फोड़ दी। अच्छा, हाथ जोड़ित है, खाली एक चीज कही थे, बिल्कुल बुरा ना मान। हमारे घर से चला जा चुप मार के, बस। दिमाग हमारा खराब हो गया। चला जाब, चला जाब, कहो तोहार गोड़ पकड़ ली, लेकिन तनिक भर खाली मौका दे दो, 2 मिनट के खाली दे दो मौका, बस खाली दू ठो बतवाए दी। बुढ़वा का मना का तो सैंडले निकाल के मारी। हमरे सबके इतना तोहे मोहाए वाला कोई मिली ना, एका सुना बताए पहले हमार बतिया, उ पूछो तुम्हें पसंद करत है, पूछो। ओकरे पसंद से, ना पसंद से का, हम तो पसंद करित है, हमार दिल पसंद करत है। अरे बाबू, एक तरफा प्यार नाहीं होत, ठीक? हमहू जानित है, लेकिन तू अगर चाह लेबो ना, तो दुइ चार दिन का ऐसा मौका दे दो, देखो वनहू प्यार करे लगिहैं। अरे ऐसा बुढ़ऊ से अपने सहेली से प्यार करबू, तू का लागत है? छोटका भौजी, अगर तू चाह लियो ना, तो काव बताई दी, कही तो अबही हमार जियरा फन्न फन्न करत है, खाली चेहरवा तो बुढ़ाई गवा है, अब 12 के ऊपर न जाओ, बिल्कुल न जाओ। अब हमरे लागत बा गुस्सा, अब जाबो ना हम गोहराए लाई। तू चाहे हमें देखो आज मार दो, खाली हमें मौका दे दो, दो ठो बात बतवाई ली बस। ले बतवाओ, देखो बतवात ही तुमसे। बाबू। आय भैया। ई लालटेन बाबू कहिया केतना टाइम लागत है पर पेशाब करत? अरे ना बाबू, उनके करक पकड़त है ना, थोड़ा टाइम लागत। करक पकड़त है? हाँ बाबू। हम जानित है बाबू तोहरे दोनों जन के हरकत, ऐसा तो ना है कि कुल पिछवा गुल खिलावत हुए। अरे ना बाबू, ऐसा ना सोचो हो। तोहरे सब अपने हरकत से बाज ना आइबो, हम्मे देखे के परी। अरे बैठो, कहाँ जा? अरे बैठी का बाबू, देखे के परी हम्मे। अरे हे बाबू, तनी भर हमार साथ दे दियो, तुहें जितना रुपया कहबो देबे। अपने मन से पूछ। चाहवा पियाए देतियो। आए बाबू, चाहवा? आए, बतिया बदल दिहे है। हाँ। हाँ। का तुमसे बाबू? कहत रहे कि चलो होटल पे चाय पियाए लाई, तब तू आए घर में चाय पिए? नहीं, चला गए ना, पिछोरो तो हथवा थोड़ा ठंडाए गवा, तो हम कहें देख ली चाहवा बना हो तो पी ली दुई घूंट बाबू। अच्छा उठो, उठो बाबू, नहीं बुराई होइ जाई अब। उठो। तू बाबू सुना, हमरे लोग बतुआत रहनी, अब पिछवा कहीं कान कौनी आए हैं। तो पिछवा ही गए रहे। समझित है, हम इनका आदत समझित है। चलो बाबू, चलो। कमरा पर था, वहीं बैठ के तापो, नहीं घरे जाओ अपने। बहुत खराब है सही में, माने के परी इनकर। बैठो बाबू, बैठो, बैठो। अरे लालटेन बाबू। अब का होइ गए? बाबूलाल यहीं बैठा रहे, नाई देखात है, कहाँ चला गए हो? अरे तो हम रखाए थे कि तू रखाओ, तो समय ज्यादा होइ गए, तो सोचिन कि हम घरे चला गए होई, तो उनहू घरे द्वारे चला गए होई, अपन खाना वाना खाए। अच्छा, ई बात है। यही बात होबे करी। कही थे चलो चाय वाय बनावा जा, पापड़ वापड़ तल लिया जा। हाँ, चलो, और खाए वाय लिया जा ठंडी में। हाँ। कहाँ जाती, बैठो सबे? ये कहाँ से आई गए दादा, फिर पिछावे से तोहरे लोग कहाँ से आई जात हो? कहूँ नहीं के ना, अच्छा पिछोरवा तो हम कहें चलिए अंदर। अब भाई एक जने पिछावे से आया, तू कहाँ रहे हो? क्या हो रहा लालटेन बाबू? हाँ वही यार, हमें कचुआ रहे ही बैठी कर। अच्छा अच्छा, तो कहाँ चला गए? का नहीं कहाँ गए, अरे हमरे वो लेके गए बुलाए। अच्छा, तापत हुई है बहरवा। जब से एक ठो सहेली आई गई, जब से इनके लोग मार के जू कचुआए है। हम तो कहते हैं, हमें भेज दो घरे। नहीं, कहाँ जाबो घरे? तहर का पिरात है बुढ़ऊ? बुढ़ऊ ना कहा करो दादा, ठीक है? हमरे घर से चला जा, जाने कि नहीं, एक एक जने आया, कचुआए रहत हो। अरे, हमारो घर तो हुआ है। तोहरा घर हुआ है। बनाओ, बनाओ, का चाय बनावे जात हो? पहले तो हमरे घर नाहीं आवत रहो, जब से ई आई गया, जब से तोहरे दुई जने हमार तो घर खाई लिया था। तो वैसे में बहुत हमन का काम धंधा रहत रहा, ऐसा काम ना है तनी भर। अच्छा, ऐसा फुर्सत मिल गया है। फुर्सत मिल गवा। तोहरे सब बदनामियों नाहीं डरात हो दादा, बूढ़े जोग पे। अरे बदनामी, हाँ, बदनामी के नाव ली तो हमरे एक ठो शायरी याद आई गवा। उन्ने खरती। तू पढ़े जा रहे हो कि शायरी पढ़े जात रहे? हम सब पढ़े हैं। का का पढ़े है? शायरी पढ़े हैं, छोटा बड़ा ABCD सब पढ़े हैं। तो हमरे यहाँ शायरी ना झोंको, ठीक है? ये का सुनाइबो तू शायरी कहि के? सुनाई दी? सुनाई दे तो बिना सुनाए तो जाबो नहीं, सुनाओ जल्दी से, जाओ भाग के हमरे घर से। हाँ, ये काम ठीक कहियो। सुनाई थे, सुनो। अभी सूरज डूबा नहीं, जरा सा शाम होने दो। अभी सूरज डूबा नहीं, जरा सा शाम होने दो, मैं खुद ही बदनाम हो जाऊंगा, पहले मेरा नाम होने दो। अच्छा, चला जा बुढ़ऊ हमरे घर से अब तू। का होत है रे? शायरी सुनावत है बैठ कर। अब उठ परो बाबू, नहीं तो यही डंडवा से ना सोटियाई देबे। उठो यार। अरे यार, तू तनी बा बैठे ना आया तो कहे लगे 2 मिनट। अरे तो बैठो, अपने घरे द्वारे बैठो कि हमरे घरे आए के बैठो? उठो तो बताई। तोहार पपंसी हुआ यार। तब तहार पपंसी हुआ, हमरे घरे आए के यार, तू रौब झारा था। उठबो यार। ठीक ना खाई तोहरे लिए। नहीं, जाओ, जाओ, जाओ हमरे घर से, जाओ। उठो। चिप्स बनावे जात रही बाबू। ए, हम कहन कौरवा छोड़ के कहाँ भाग के गए, तू आए कहिया गुलछर्रा उड़ाए। उठो तो बताई, उठो, उठो। देखो डंडवा ना पियल भेवकिया में। निकालो ऐसी, ऐसे निकालो तो बताई। बड़े हरामी बिल्कुल मिला। अरे, हम जानी थे बाबू ललवा कहाँ होई। चलो, हम ना चूक गए तो ऊ तो ना चूकी, बिल्कुल हम जानित है ना। उठो, हे बाबू, अब का बाबू? तापइ दियो बाबू तनी। का भवा हो? अरे तापो ना, छोड़ो। पानी कहाँ है? पानी कहाँ है? का करबो बाबू? हे बाबूलाल। हाँ? अरे चलो यार, एकर मोहारा छोड़ो, समझत है यार कि हमरे कौरा के आगे कोई कौरा नहीं बरा है। चलो उठाओ। सुनो भी, कुछ लाग रहा तोहार जरूरी। अरे यार, पहुँच गवा जुरता है। बहुत हरामी है। अरे आज छोड़ दो, नहीं सार बौरान है ना, फिर दूसरे दिन। हम शायरी मारी आए। आवत है, आवत है। ए, रुका रहा, रुका रहा, रुका रहा, रुका रहा, हमरे जाई। हम बंद कइ दियब, कौरवा बंद कइ दियब। निकरो। ना गुस्सा, हमरे जाइत है। दिमाग खराब किया हो, सुबेरवे से आए के कौरा छकाए बैठा हो। अरे ना बैठब यार, जाइत है बाबू। हाँ, तो जाओ। हाँ, अब आज तो आपको फिर कहियो बिहान देखा जाए। कौनो काम लाग गवा मुहारे पे हमरे दिखाई पड़े तो सोटा मार भगाई। भाग सारे, मुहारे पे यहाँ तोहरे ना हम आई। जाओ। अच्छा यार, सुनो खदेरू भैया, ऐसन है ना, ई सार हरामी है, हम जानित है, हम परसों अइबे। तू कम हरामी होता। तोरा सब यार मारो, हमार दिमाग खराब कइके रख दियो। मने काहे तार दिमाग खराब होइ गया? तब और का? का बा? दुनिया भर दोस्त बलाइ लेबो, 2-4 किलो के रहा ना, वही में बलाइ लेबो दोस्त, तब का जान पर बारात खवाओ। दोस्त लोग रोज आवत हैं यार खाए। रोज आवत है। साल ला चलाए, तुहूँ के सबका बलाइ लो, जेका जेका दोस्त तब काहे ना पैसवा लेके आओ रहा कि ला चलिए अपने जेबिया खर्चा करी। अरे तब पैसा ना रहा, चोरी के माल रहा। हाँ, चोरी रहा तो दूसरा खवाइबो, अपना चोरा अपना खाओ। ठीक है, लेकिन अब दोस्त लोग रहे तब जरूरी रहा, नवा साल ला, तू ही तो कह रहा बलाइ ले तो यार। यहो तो बलाए रहा पाँच दोस्त। तो का तब से हम यहाँ लड़ जाबो, का लागत है? हम ना जान तो फिरू पार्टी हमार करे के मन कहत है। ता हमारे पास है ना। का है तोहरे पास? का है तोहरे पास भैया? दिया है को? बाबूलाल काका मुर्गा नहीं जियाए है। अच्छा। हाँ, तो वही में चलो भिड़ जावा जाए। सारे चोरी चीज अपना चोराओ और खवाओ दोसे दोसारी के बलाए बलाए। ना, कि खाली हमन तीन जने अपने तीन जने रह तो मुर्गा चला जाए, हमला बोल दिया जाए। चलो। पता ना चले केहू का। नहीं, नहीं। नहीं। मने उ चोरावे रहा उनके लालटेन काका के तो पता चला रहा बकरिया। ना, पता तो ना चला, चलो। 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 Follow me. देख, ये पूरा चुना थी चारों पास। तू हरिया चलो, तू हरिया, हम हरिया। देखे। वो हरिया। बताए ना कौनो का। जाए दे। वो हरिया जाओ, हरिया। पकड़ रे महीन का सारे। चलो देखाइ दी तुम्हें आपन। देखो ये नेबुआ उबुआ फरा बाटे हमरे केतना। मीठ हो दीदी? नाई, मीठा वाला नाई हो, खट्टा। इतना सब जगह हो गई परा बाटे। देखो तो केहू रहवैया हइये नाई है। और ये है नेबुआ के पेड़वा यहाँ लाग है, वहाँ बिल्कुल जाम ही गए बाटे। नेबुआ तो बहुत खड़े फरा है। हाँ। बाबूलाल। हाँ? नेबुआ तो भाई बड़ा नीक फरा है हो। हाँ बाबू। तोहरे लोग यहाँ का करे आइ गयो? अरे चला आए ना ऐसे घूमे टहरे। मने अब एक दाई भगावा गए रहा, तोहरे लोग इतना बदतमीज है दादा। अब ई महान बदतमीजी कौन बात है? अपने गाँव घर मा अगर देखो नवा साल है, और जब केहू का गिफ्ट उफ्ट नाई दिन जात है तो हमरे के जीव लागत नाई भाई। तो हमरे घर क्या का गिफ्ट दिया बहुत तोहरे लोग? अब देखो, एक ठो सारी ही तो हमने सोचन कि वही का दे दिन जाए गिफ्ट भाई। वो तोहर सारी हुए, बुढ़ऊ कान कहाँ इतना बदतमीज, दोनों जने पद बड़ा होत है कि अंग बड़ा होत है भाई? देखो पद्मा सारी लागत ही तो लागत ही। दे दो, दे दो लालटेन। का दे दिए? अब देखो, तू ना बीच में रोड़ा बनो, कहे के मतलब है, देखो, चार दिन के जिंदगी है, हंस खेल के जी लीन जाए। देव, का खड़ा ताकत है यार, देबो। देखो, तू ना गुस्सा हो भाई, अब एक हंस के ले लो, देखो, नवा साल है। ई का दिया था बुढ़ौती में? अब दिल ना कह दो, तुरंत ले लिए, एक्सेप्ट कर लिए, का जान के चलो, बहुत प्रेम से लेके आए हैं भाई। ले लो, ले लो। हाथवा छोड़ के लतौ से ना लेबे हम। ई का कहा तू, दिल टूट जाई। अरे, हमार जीव राखे खातिर ले लियो। जब तू शुरुए से तुहरे लोग के नाई देखती बाटे, तो तोहर उली गुलाब। अच्छा, नाई देखत ही कौनो बात नाई, लेकिन अब जियरा तो राख दिए कम से कम। ले लियो, पैसा ना बेकार ना लिए रे, बदतमीज कहूँ के। दोनों जने आया ना, हाँ। इतना बेशरम है कि घर से भगाई दिया ना, तब नहीं तोहरे लोग मनते हो। हमहू ग्रीटिंग लाया ना यार। चला जाना, दोनों जन का दोनों सैंडल से मारब का जान लियो। अब देखो, इतना मेहनत से लायन है, बिना दिहे इतना जलील करत ही दोनों जने का, लेकिन बेशरम है। अरे तो का भाई, बेशरम, हाँ। सारी हुए करे दियो, ऐसे नाई फर्क परत हमरे तो कहीं है। ले लियो, देखो, नाही न किहो, नाही तो फिर जान जाओ, हमरे सब बहुत आपस में शर्मिंदा हो जाबे। ये संभारो इनके लोग के, देखत हो का दोनों जने करत है? का होता तोहरा सबका, जब मुहारा से हम भगाए दिहन एक बाजी छिनरई देख के, तब फिर तू नहीं, नहीं, गलत समझ लियो। देखो बाबू, ऐसन है, अब यहरिया सुनो। हाँ, सुनाओ। जैसे देखो, बहुत अरमान सजाए के लाइन रहा कि देखो, जैसे हमरे खदेरू भैया के सायरी, हाँ। वैसे हमरो सायरी। अच्छा। और देखो, नवा साल रहा, हाँ। गाँव में और कोई नहीं रहा, तो हम कहन, लाओ चलिए सरीवा गिफ्ट दे दी। अरे लालटेन। सुना हमार बतिया, यार, सुना। बड़ा दलिद्दर आदमी होई, तो दियो ना किस होई। ऐसा सुना हमार बतिया, सुन लियो पहले। बताओ, बताओ। हम सोचे रहे ना हमार सहेली आए तो दुई चार दिन रही, लेकिन ना दोनों बुढ़वा यस हरामी है कि का बताई। दो चार दिन नहीं, हफ्ता भर रखो। अरे सारे हफ्ता भर रहे दिए पे हम, अब्बे आजे छोड़े आए थे उन्हें। ले जाओ, छोड़ियो। यस ना करो यार। तू कवन ग्रीटिंग लाए रहा बाबू, देखी तो। हम कुछ ना ली। ले, अरे तू हमें चूतिया बनावत हो। देखो जीजा, हमें गुलाब दिया था, देख लियो। काहे सारे हरामपन करत ही? बाबू, पैसा लागे तो एमन का जात है? देखो, सामने तू खड़ा हो, देखो, देखो, तू सामने खड़ा हो। ये सब तो है ना पढ़े लायक है भाई, ये तो है पढ़े लायक ना है बाबू। अरे ना पढ़े लायक है, हम देखो का लिखे है। दे दे, नहीं पढ़, दे दे पढ़े। अरे ना, ना पढ़ो। अरे रुक जा नहीं बाबू, पढ़ के सुनावे, सुनाओ, का लिखे है? अरे मोड़े ना। हम तो पढ़बे करब, देख का लिखे है। अरे तो बाबू, ग्रीटिंग सादा नाई दीन जात है। हाँ तो भाई, शायरी दीन जात है ना। आपके नजर के नजराने बहुत हैं, हाँ। ठीक है, आपसे बात करने के बहाने बहुत हैं। हाँ, हाँ, बहुत है, बहुत। आप हमेशा यूं ही मुस्कुराती रहना, क्योंकि आपके मुस्कुराहट के दीवाने बहुत हैं। यहाँ बुढ़ावन कह दिया, नहीं, नहीं, हमरे अपना नहीं, देखो, जैसे सादा सादा ग्रीटिंग, जैसे जान जाओ, बिना नमक के दाल। नव वर्ष आनंदमय हो, दो दिल धड़कन एक। वो तो कंपनी की गलती है बाबू, छापे है, वही मिला रहना, हम तो बुढ़ावन वाला लावत रहन। वाह रे वाह, क्या बात है। तो ये क्या खर्ची लाए रहा? इन्हें खर्ची बाबू। दवाई दो, दवाई दो। यही कुल हरकत से तोहरे सब रड़ुए मरत हो। अरे तो बाबू, घर में देखो, गाँव ग्राम में जिंदगी गुजर के गाड़ी मरती नाई ला को छिनरे के वजह से तोहरे सबके जान लो कि अभी तक बियाह नाई भवा। समझो बात कहिया? अरे खदेरू, अब ज्यादा बात ना हाको बाबूलाल। सुना, हम बताई था, ये ना लेके जाओ, इनके घर के आओ, ठीक है? ले, ले, पकड़ो। ये कुल हम नहीं झेल पाई। ए, अरे खदेरू, रहे दियो हो। नहीं, हम रहे ना देब एको मिनट। ये चाह रहे हो? ये चाह रहे दोनों जने? तो तू ही ले लियो। हम एक फाड़ के फेंक दिया। हम ना कौनो काम अगर अब लाग गए भौजी तो बताए दीते हैं कि नहीं, नहीं, हमार काम करे ना आयो, जाओ तोहरे लोग, जाओ। चला हो, ई बेइज्जती यार जिंदगी में नहीं सहा गए है। ऐसे बेशरम हइये हो, दौड़ दौड़ आवत हो, तब का? अब ना आए तोहरे दुआरे बस। जाओ, जाओ, हम बोला के जरूरत तो नहीं। चलो यार लालटेन। का हो? यार पूरा मेहनत पानी मिल गए। अरे यार, जो कहूँ मैं रात बिरात अकेल मिल गया ना तो खदेरू का मारिन डारब। ये गए हैं ना, हम जानी थे रास्ता, इन्हें रास्ता में सुटियाई। ना, रास्ता बिरस्ता में ना मारो, ठीक है? नात बात के सामने बेइज्जती होई। ये सार कौनो काम खरती जो फरुहा मांगे चला आए घरे ना कुदार ना, तो मार लेटाए देब सरऊ के यहाँ। चलो हो, एक बाजी ऐसे सहा जा यार, ई तो बहुत देखा गया है दिन। ऐसन कौनो जरूरी है कि ताले में तमाम मछली रहती तो कुल बाझिन जाती? अरे यार, अरे वो तो वो कहे मेहरुआ देखो हम इनका बेइज्जत कर दे यार। अरे छोड़ा यार, जाए दियो भाई, का हमरन का भाई उमर चली गई। चलो। बाबूलाल भैया। हाँ? यार तोहार तो नाई लहा। और तोहार? हमार जान जाओ कि 50% लहि गए। का भो? हम पकड़ाए दिहन। ले ली रहा? तब का हो, वही नंबर वो लिखे हन। का बात करत? सही हो, देखो कहाँ है, देखो झूठ बोली थे तुसे। तो 50% तोहार फिक्स? अब यार कुछ मनम ना हो तो काहे ले लिए, चुप्पे से पकड़ाए दिहन। हाँ, तब तो भाई तोहार दाल गलि गवा। वो अदब करत रही, जाने नाहीं, अब सहेली रही, बड़ी छड़ी लागत ही, तो वो अदब करत रही। जो चार दिन कहूँ रहती ना, तो जान ले पूरा हमरन का लहि जात। सुनो, 50 तो तोहार लहि गवा, लेकिन 25 हमार। ओहो, महान तो शुरू के बाद तब वह दोहराओ ना बाबूलाल, पहले फोनवा करे दियो बस। चलो।